बप्पा हो, यस है, अबहीं तू जिंदा बाट्यो, अपने जीते जी अपने हाथे हमरे चारू जने का हिस्सा हसिया अलान कइ द्यो, जौने तोहरे मरे के बाद हम सबका कुल झाल न झारे का है। काहे से कि अब हमरे सबका यकमा न निबही, कौनो मेर मा न निबही यक्कौ दिन। यही से हमरे सब समय निकाल के इकट्ठा भएन है और यका तू आज फरियाए द्यो। अरे रुका रहा, तेका हमहू का आवे द्यो भइया, रुकाओ। कवन चीज बाँटे खरती इतना हदियान बाटे हो तू, हैं? काव बँटबो और केमहन बँटबो तू? ई घर, खियत, गाड़ी, घोड़ा, जतना कुल संपत्ति यहाँ देखात बा, कुल हमरे कमाई को हम बनाएन है वका। तब जवन हम बनाएन हो, वहन कौनो बँटवारा नाई होई। तोहें बाँटे के ढेर शौक है, तो जाओ अलगट्टे आपन बनाओ, वहीं प्रेम से रहो। बँटवारा करिहैं, करे धरे कुछ हइये नाई है, परे परे रोटी तूरत है दूसरे कमाई के, ओकरे बाद बाँट दियो, कुछ न बटी वटी। हमरे रहते कुछ न बटी, का बताए देत बा। ऐसा कैसे नाई बटी? मने तोहरे कहे होइ जाई कुल। हम 1/4 के हिस्सेदार हूँ, हमार हिस्सा हमें दे दियो, ओकरे बाद तोहार सबका नाई बाँटे के मन कहत, ना बाँटो, रहो जौन में रह पाओ। ना अलान कइ दियो हमार, त जवन नाच करब कि जौन देखे न होबो कबो, का बताए देत बा। अतेका सानित रहते हो भइया। अबहीं अम्मा बप्पा दुनो जने मौजूद बाटे, इनके समनवा ना बवाल करते हो तब बड़ा नीक रहा। तोहें जतना खेत बारी कुल लेहे न रहते हो, का जरूरत बा बाँटा बिकिनाए का? ऐसा जब अम्मा बप्पा ना रहिहैं, तब सरकार अपने मने बाँट देई। उ कागज पुर्जा मा नाव सबके चढ़ जाई अपने मने। काहे बदनामी करावे लपटियान हो भइया? सब है 50-50 साल के पहुँचित बाय। अब 10-5 साल जब ना बँटबो तो का बगद जाई, हैं? हमार तो कहब इहै है कि जवन जस चलत है, ओका ऐसा चलाए दियो, बाँटे बाँटे में ना बाझो। ना, ना, ई गाभिन बात न बतुआओ, जौन कुछ हमार हिस्सा है, तौन अलान कइ दियो, हम अपन जाई प्रेम से करी खाई। जे भाई बनाइस, तेई बाँटो बनाइस है। अब बाँटे मरे से केहू बचा नाई आज तक, जौन बेइज्जती, बेइज्जती चिल्लात बाटे उतना दिन से, ओका कुल हम नाई सुने चाहित। शांतिपूर्वक हमार बाँट के अलान कइ दियो, नाई तो भइया बवाल होई और बहुत ज्यादा बवाल होई। हाँ, बिल्कुल, हमहू यह चाहित है, ठीक है? जवन कुछ जेकर हिस्सा हुए, ते आपन लई लिया, आपन करे, आपन धरे, केहू केहू में कुछ बाझा न रहे। काहे से भइया, कुल बर्दाश्त है, बात भर नाई बर्दाश्त है। इनका मेहरारू है एडवांस, अब ओकरे जौन मुँह में आवत है, तौन बोला करते हरदम। अब बर्दाश्त नाई हुआ, कहूँ मुँह से निकल गया कुछ उटपटांग, तो यह होई कि बड़ा भई के हमरे मेहरारू का बोले है। यही से बाँट बिकिन दिया सबके, सब अपने अपने दुआरी होइ जाए, ना केहू कुछ कहा जाए, ना केहू कुछ सुने का है। आखिर हम नाई समझ पाए थे कि तू बँटबो का हो दुनो जने, हाँ? जब सारा खेत बारी हम लिखायन, घर दुआर हमार बनवावा हुआ, गाड़ी घोड़ा हमार खरीदी हुआ, तब कवन चीज बाँटे खरती इतना परेशान बाटे तोहरे दुनो जने? इज्जत से मुँह बंद कइ के जहाँ परा हो तहाँ परा रहो, जो आपन भल मनसाहत चाहो, नाई ठीक खाई भर ना, का बताए देत बा। नहीं तो भल बना है, जबरदस्ती के कौनो ओर छुअर हुअत है कि नाई हुअत है? 12 साल पर घर से भागेन है बम्बई कहिया, सारी जिंदगी यही महिया गर्दा कइ दिहन आपन, मूड़े क बार झरि गए सारा हमार। कबो सुख जनबे नाई किहन पूरे उमिर मा हम। अब आए हैं, चलो बाँट दियो। कौन चीज बँटबो तू, हाँ? का बँटबो तू? मुँह बंद कइके राख्यो, अपने जहाँ बैठा वहीं बैठा रहो, नाई ठीक खाई भर नाई यक्कौ। अपन पूरी जवानी, पूरी जिंदगी बर्बाद कइ दिहन यही सबका खरती। अब चले है बाँट दियो। तोहरे तो कुल नीक बा, यहीं बैठा बैठा प्रेम से खात हो और सोवत हो, ओकरे बाद बगलन से बात डंडियात है, बाँट दियो, बाँट, कुछ न बटी हियाँ, कुछो ना बटी, जहाँ जवन बनाए हो तवन बाँटो। ना बाँट देबो तो अब हियाँ खून खराबा होई, गोली चली आओ, बताई देइत है। छोटे लाल, अते हमरे जियतवा भर ना खून खराबा के बात करते हो तो बड़ा नीक रहा। जब तक हम जिंदा हन तब तक शांति से रह लियो एक दरी, और मरे के बाद हम देखे थोड़ा आई, तब जौन मन कही तवन कियो भइया। मान लियो हमार बाबू, यह बतिया तुहें हम कितना दिन से समझाइत है। सारे फसाद का जड़ तुही हुआ बप्पा, का जाने रहो। ना तू यह मेर का कौनो काम करते हो और ना ये नौबत आवत। यही से तू मुँह बंद के है, एकलंग खड़ा रहो, जहाँ खड़ा हो, तुहें बोले कौनो काम है या नहीं है। जवन कुछ अदब लिहाज बचा है, तवन बचा रहा दियो। ना अब्बा जब भुलाए गए कि तू हमार बाप हुओ, तो ठीक खाई भर ना, का बताए देत है। ए छोटे लाल, बप्पा से तमीज से बोलो ना, वह झापड़ मारब कि मुँह मारब तू यहीं। ससुर नहीं का अताए पंछी, कम कर सारे, ना कुछ करना है, ना धरना है, ना बोला तो मूड़े चढ़ा चला जा रहा है। भाग जाओ यहाँ से इज्जत से, भाग जाओ ना, बड़ी मार मारब तुहें। वो हाथ उठावे वाली चिरई उड़ गई। अब जमाना नाई रह गया कि तू मरबो हम सहि लियाब। ना विश्वास हुए तो हाथ लगा के देखो, हथवा तूर न जाई तो कहो तू। मैं तोहार अकेले के बाप हुए, हमारा बाप हुए। हमरे साथे जवन कुछ कहे बाटे तवन कहबे न करब, अब काहे न कही। भैया छोटे, ना बयम्मर करो भैया, साल भरे पर कहूँ एक दफा दुइ चार दिन का खरती चारू जने इकट्ठा हुअत हो, तो तोका दुइ चार रोज प्रेम से रह लेव, काहे बवाल किहे हो? नाई बप्पा, छोटे लाल के कहब सही बा। बांधे बनिया बाजार नाई लागत। कब तक जबरदस्ती सबका तू इकट्ठा किहे रहबो? जब मन मिलतै नाई है, केहू केहू से बोला चाहतै नाई, देखा तक नाई चाहत है, तब काहे सबका गटई जोरे हो जबरदस्ती? सबका अलगे अलगे दुआरी करो, सब आपन प्रेम से करे खाए। यस है जबरदस्ती एक मन न रह मिली बप्पा। ये का यह मेर के बाझ गए है भैया? हम तो नाहीं जानित कुछ यह मेर बाझे लायक काम भय है। इतना प्रेम से तोहरे सभे रहत रहे चारिउ जने, इतना मेल व्यवहार रहा, यस तो कौनो बात हइयौ नाहीं है कि देखै न चाहत हुआ सभे। 2-4 साल कौनो मेर और बिताए लियो, यसे फाजिल हम जियब नाहीं भैया। ना बवाल करो, जग जाहिर न करो एका कुल। बड़ी बदनामी होई हमार, बहुत ज्यादा बेइज्जती होई। रोज रोज के खरस्तक से अच्छा है जवन कुछ इज्जत बेइज्जती होए के तौन यक्कै दाई में होई के निपट जाए। या सारे कहिया घर के अंदर कुट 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 हरदम लड़ा करे सब है, ओकरे बाद न जनी का यक्कै में रहा है, कुछ ना होए पाई बप्पा, साफ सुथरा सुन लियो। सबसे ढेर ये छोटवे बौरान है। एक काम करो, सभे मिलके एका बान्हि के ही करियरे मार दे, बस एकर सारे का फितूर सारा उतर जाए खोपड़ी पर से, बौरहा सारी। हाँ, यह ठीक है परी, उठाओ रसरी, अब लाठी ले आओ। अरे बड़कऊ भैया, काहे का यही मेर बात करत हौ? ई कुल बात तुहैं शोभा देत है? ना, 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 हमरे समनवा ई कुल ना करो भैया। और जब यका कुल करे के होय बड़कऊ, तो हम्मै पहले निपटाए दियो। ले आओ या गांठ जहर वहर के कहूँ दे दियो, हम निपट जाई, ओकरे बाद तोरे सब कटम रहो। हमरे आँखी के सामने ई कुल ना कराओ। खाली तोहरे जाती बप्पा, तोहरे यही कुल बात के वजह से हम इतना दिन से दुइनों कानन तेल डारे बैठन, तरह तरह के बातें गाँव वाले हमसे कहत हैं, लेकिन आज तक केहू के बात के कौनो तरजीह हम दिहन नाई। अब सारी जिंदगी आपन खराब किहे के बाद मा जब यह मेर के यह सब बात करिहैं ना, तो तुहैं मरे वरे के जरूरत नाई, हम ही पहले निपट जाइत है। अरे हौसला प्रसाद बाबू, ई का मामला है भाई कि तो तोरे हियाँ केहू का बजिया ना सुनाए परत रही कबो, अब कि तो आज पाँचों जने धइका गम्मी गम्मा ना देव, का माजरा है बाबू? अब तू आइ गयो है मौके पर, अब तू ही निपटावो यका। जैसा काका, हमें तो जनता है तू, कबो गाँव में देखबे नाई किहो आज तक। हमार जिंदगी वहीं बम्बईन में बीत गए पूरी, खाली यही चक्कर में कि कुछ रुपया बनाए ली, धन दौलत बनाए ली। यही रुपया धन दौलत के चक्कर में हम अपने लड़कन का, अपने परिवार का कौनो सुख सुविधा नाई दे पायन गाँव में बनावे के लिए। अब आयन है तो सब कहत है कि हमें बाँट के ऐलान कर दियो। हाँ, ई कौनो तरीका हो? हाँ, हमार जिंदगी जवन चली गए व्यर्थ, हमार तवन कुछ लौट के आई? हमार लड़के बच्चे आज तक हमें बात सुनावत है। अब यह मौके पर आए के अगर यह सब यह मेर के करिहैं तो हम खा लिया माहुर। अरे बड़कनू, ई कौनी मेर बतवात हो भैया तू, आय? मने तोहरे जात खास से आज ई सब कुछ बन गए बाय। अब तू मराई गिरे, मने छोट बात न करो भैया। अब बस सुलट जाए, अब बस सुलट जाए, थोड़ा देर तक धीरज धरो, पहले जाने त दियो कि माजरा है का। यहाँ कौनो अरबी फारसी गणित नाई चलत बा, जौन जाने समझे के जरूरत है। सबका सीधी एक बात है, हम बाँटे चाहित है, हमें बाँट के ऐलान कर दिया, यह सब अपन प्रेम से जस रहा के तस रहा है, हमें कौनो दिक्कत नाई, लेकिन बिना बाँटे अब निबही नाई। अरे छोटे लाल भैया, तेका थमा रहा हो, काहे बौरान हो? ये तोहरे मूड़े तो कोनो जिम्मेदारी है नाई, खाली देख रेख करे रहत है, प्रेम से घरे परा रहत है, कोनो कामो बूत तोहरे सिरे नाई है, तबो नाई शांति से रह पावत हो, हैं? जवन जस है तवन तस परा रहे दियो ना भैया, काहे कहिया बिना मतलब बयान बना दिया हो तू? अरे नाही हो काका, ई कुल बात न करो, नाही चल पाई, कौनो कर्मे चलबे नाही करी। तब भितरी के मार तो दहिजरुआ जानत है, हम तो जानित है कि ये का करत है। पूरे परिवार का ठीक ठाक बना खाना हजम नाही होबे आवत, खाई नाही जा। तिसरिया के इनका नियम कायदा है, बिना झगड़ा झकसा खूब नीक के कैले है, इनके संतोख नाही परत जीव का। तब अभी झगड़ा झकसा के उम्र अवस्था नाई रह गए बा, सबके लड़के होइ गए सज्ञान सज्ञान, सब आपन आपन अलगट्टे होइ लिए, प्रेम से जिए खाए। अब जब नाई मेल मिलाप रह गए है, कौनो प्रेम भावना हइये नाई बाय, तब आखिर जबरदस्ती के बन बटुअर का करे करे? तो यह सब चीज के कुछ कारण तो होई, जैसे छोटे लाल पढ़ा लिखा हैं, कौनो बौरहा धतुरहा तो बाटे नाई, न शराबी जुआड़ी हैं, कुछ न कुछ कारण होई यह चीज का, जौन उनके मने न भावत होई, यही नाते बवाल ना दे रहत है। वो कारणवा जानब जरूरी है, वह पता कई के वका दूर कई लियो, आपन प्रेम से रहो गटई जुआर के, का फायदा है का कुल खरस्ता के? देखो, जब तक यकमा हो तब तक जान लियो इज्जत आबरू बरकरार है। सब देखत में लागत है कि बंधी भेली है, हम ना बवाल करबो तो ठीक रही। अब यह चाहे पहले ही भैया कि हम कुछ कारण वारण के बारे में जान नहीं पायन। सही बताइत है भगवान कसम खाए के, जैसे हमार कमरा उमरा तो घर के बहरे बा, वहीं हमें खाना दाना मिल जात है, आपन दवाई दरमत हमार वहीं धरा रहत है, हम घर में घुसते नहीं हन जल्दी से, यही से हमें कौनो जानकारी नहीं बा। यही सब मने कुछ हुअत रहा आपस में कुटुर कुटुर कि हमें नहीं मिला, हमें हई कपड़ा नहीं मिला, हमें हऊ नहीं मिला, कुछ बात विवाद जरूर भय, लेकिन हम जान नहीं पायन भैया। अब हौसला काका, ई तो तोहार बात पूरी तरीके से गलत है। जैसे जब तू अबहीं मौजूद हो मौके पर, तब तू ही मुखिया माना जाबो। अगर परिवार में कुछ बगदत है, कुछ गलत हुअत है, तो चाहे जे करी, तोहरे नाव आई, सब तुही का गलत मानी। समझो कि नहीं समझो? जैसा जब तू ना होते तो भाई जे बड़ा है तेकर नाव आवत, लेकिन जब तू मौके पे मौजूद बाट्यो तब सही होई तो तोहार नाव बाढ़ी और गलत होई तो वतने तोहार बदनामी होई। ऐसे का कहे तू फुर्सत नाई पाई जाबो कि हम जानते नाई हन, तोहे जाने चाही। यह तो सबसे ढेर खले वाली बात है काका, जब कौनो चीज की शिकायत लइके जाओ, कुछ कहो, तब फट दे कह के निकल जे हम जानते नाई हन, हमरे सुनाई नाई परत, हमरे देखाई नाई परत। कुल गुड़ के बाप कोल्हू यही हुए, सारा बगदावे जरिया यही हुए। चले है बात बतवा, हम कुछ ना जाए काका, हमार ऐलान कर दो, हम जाए अपन प्रेम से जिंदगी जी, हम अपने लड़कन बच्चन का कष्ट में नाई देख पाई कौनो मेर मा। हौसला बाबू, कुछ तो समझबै किहो होई तू, से कहूँ न कहूँ से कौनो न कौनो मेर तोहरे काने तक बात जरूर पहुँचा होई। तो अगर कुछ समझे में आए होए और हमरे सबका यह लायक समझत हुआ कि निपटारा कर दिया, तब का कह डारो, कहन महिया भलाई है। ढेर तो हम नाई कुछ जान पान पलई बाबू, लेकिन यह सुनाई मा है कि मझिलकू जानो अपने मेहरारू और बिटिया खरती कुछ जेवर बनवाइन रहा और कहूँ जमीन जायदाद जानो 2-3 बिस्सा लिखाइन रहा अलगट्टे अपने नाव से। वही दिन से कुल बात गड़बड़ान है। वहीं से तरह तरह के बात फिर फूटत चली गए। वह दिन के बाद हमरे सम्हारे नाई सम्हरा है। एकरे अलावा हमें कौनो बात यस पता ही नाई है कि जका खरती यतना भेद पैदा होइ जाए। वाह लियो, यह तो सबसे बड़ा खरस्टक रहत है संयुक्त परिवार में काका। एका तू छोट बात जानत हो, यही खरती तो राम खिलाड़ी खिया मने बताओ, सात भाई रहे, कुल 50-50 साल तक खिए लाए, अब अंत में आके यस छितराने कि मने आज दुश्मनी है कुल मा। ई छोट बात नाई हुए काका, एका तू छोट समझे के भूल करबे न किहो। जैसे जब संयुक्त परिवार है, तो जवन कुछ प्रयास करें, सब मिलके यक्के लक्ष्य के लिए प्रयास करें, तब तो भाई चलाऊं है। अब नाई जाओ कहूँ ई भावना मन में आए कि जेकरे है ते खाए, जेकरे नाई है ते ठाड़ होई के ललचाए, तब वो बहुत ढेर देर चलत नाई। ज्यादा से ज्यादा साल, 2 साल, 4 साल तक कौनो मेर लत्ते मुक्के घुसकाए पैबो, ओकरे बाद ई घुसकी भर नाई। हाँ, बिल्कुल सही बात है। जैसे जब पाँच छह परानी हो, अब सब है अपने अपने जगह ही कमात धमात हो, केहू ढेर कमात है, केहू थोर कमात है, तब यमन ई होहिन का नाई चाही कि जकरे ढेर है ते ढेर खाए, जकरे थोर है ते थोर खाए, और जकरे नाई है ते ठाड़ होई के ललचाए। ई बिल्कुल चले वाला रास्ता होबे नाई करे। यही से मन मा भेद पैदा होत है सबके। और जब मन मा भेद होइ जात है, तब पटीदारी वाली भावना जागृत होइ जात है भैया, तब वो भाई बंध वाला खत्म होइ जात है। अब ई कवन बात तू करे शुरू कर दिया चिरौंजी काका? जैसे जस जे कमात है, तैसे तेकर रहना सहना, उठना बैठना है। अब हम ज्यादा कमाई थे तो हमारे लड़के बच्चे ब्रांड के चीज पहिरत हैं, अब अच्छा खाना पीना खात हैं, होटल में जाए के पार्टी सार्टी करत हैं, बर्थडे वर्डे मनावत हैं। अब जे गाँव रहत बा, कम कमात है, तब वह हिसाब से रहत सहत है। ई तो ठीक नाई है भाई, यह मेर का रोग छियक थोड़ा चलत है, यह मेर तो एको घंटा नाई निभाई पाई, जौनी मेर तू बतुआए शुरू कर दिया हो। सब जतना स्टैंडर्ड के हिसाब से कमाई धमाई है, वही स्टैंडर्ड के हिसाब से जिंदगी जिए का आजाद बाय। नाई रहना खाना स्टैंडर्ड कपड़ा लत्ता ई कुल बगदक जरिया नाई होत भैया। ई तो तोहार बात ठीक है कि जेकरे जस रहा, जेकर जस सोसाइटी रहा, ते तौनी मेर रहा, खाए पहिरे ओढ़े, जौन मन कहे तौन करे। ई बगदक कौनो जरिया नाई होत। बगदत है अचल संपत्ति से, प्रॉपर्टी से। जैसे जब चारिउ जने इकट्ठे बाटे, एक मत होई के चलत हो, एक लक्ष्य के लिए आगे बढ़त हो, तो जवन कुछ बनाओ सबै मिलके, तवन एक तनहा एक जगह बनाओ। तोहरे बप्पा जिंदा है, जब मौजूद है, तो उनके नाव से बनाओ। जौने जवन कुछ रहा, तवन चारिउ जने बराबर बराबर बंटे। यह मेन जवन बगदक जरिया होत है, यह होत है संयुक्त परिवार में। केहू अपने नाव से कहूँ 4-6 बिस्सा जमीन लिखा लिहिन, बस सब मा फुटमत होइ गए, सब अपन हीन भावना से ग्रसित होइ गए, आपन आपन सोचे के शुरू कर दिहिन। यका अगर बराए लइ जात है, तब भैया जिंदगी भर ऐसे चला करी इकट्ठा। अच्छा, यहू मेर के कुछ भय है, हम जनते न रहन आज तक। तनिका राम राम हमें कानो कान खबर ना होए पाइस। अगर यह मेर है तो फिर तो हमार जे बकारत है बर्बाद होइ गए, सारी मेहनत, सारा त्याग तपस्या सब माटी में मिल गया आज। तो भैया हम चलित बा अपने अड्डा पर, हमें कुछ नहीं चाहिए, जवन कुछ हियाँ है, हम जवन कुछ बनाए ना आज तक, यह मान लिया कि हम दान कर देहन कहूँ मंदिर वंदिर में। तोरे सब तीनों जने अपन बाँट लियो आपस में, हमें चले दियो, जहाँ हन तहाँ ठीक हन, इतना हम बनाए बाटन कि हमार ताना खाना चल जाई जिंदगी भर। अरे नाही हो बड़कनू भैया, काहे जिउ छोट के डारत हो? देखो, यस है संयुक्त परिवार में सबसे पहली जवन बात होत है, ई आपस में बातचीत, विचार के आदान प्रदान, यका बराबर सुचारू रूप से जारी रखो। जैसे एक दूसरे के मन में जवन कुछ उल्टा सीधा चलत होए, उ वही लगारे साफ हो जावा करे। अगर ई बात व्यवहार कंटिन्यू रही, लगातार रही, तो बगदे के कौनो गुंजाइश हइये नाई है। रही जमीन जायदाद के बात, तो अबहीं कुछ बगदा थोड़ा है। उ 4-6 बिस्सा लिखाए बाटे मझिलकू तोहरे, वका तोहरे दादा के नाम ट्रांसफर कइ देहैं, विवादे खतम होइ जाई एकदम से। हाँ भैया, ई बहुतै जरूरी चीज बताइन है चिरौंजी बाबू। जस है बात व्यवहार जवन है, विचार के आदान प्रदान रोज नाई समय है ना करो, लेकिन महीना मा दो चार छह बार आपस मा बातचीत कइ लीन करो सब है। अब आजकल तो टेक्नोलॉजी आइ गए बा, ऐसा ऐसा टेक्नोलॉजी है कि चारू जने इकट्ठे बैठ के यक्कै लागे बतुआए सकत हो, तबो तोहरे सब ऐसे अलग रहत हो। वैसे वाला टेक्नोलॉजी का लाभ उठाओ, और जब तक आदान प्रदान बातचीत का नाई होई, तब तक भैया वैमनस्यता खतम नाई होबे आई। हाँ, तू अपने लगे आपन मनमा पालत हो, कमात हो, वो अपने लगे आपन मनमा पालत है, कमात है। जब तक एका आपसदारी में दूर नाई करबो, तब तक कैसे पता चली कि असली बात रहा का? हमार तो कुल मिला जिंदगी बर्बाद होइ गई ना। हम का पाएन, इतना मेहनत, इतना त्याग तपस्या के का फल हमें मिला, जब अंत समय में आए के इतना दुराव होइ गए है कि एक दूसरे का मारे पीटे के नौबत आवत बा, बांटे के नौबत आवत बा। अरे वही जमीनिया ले तो बगदत बाय भैया, हमका काल्हिन चल के बप्पा के नाम ट्रांसफर कर दिया था। पूरा 5 बिस्सा हम लिखाए रहन, वह जुगाड़ में रहा, हमरे ससुराल वाले पीछे पड़ गए, तो हम कहन लाओ लिखाए ले, यही नाते वका हम लिखाए लिहन नहा। अब यका खातिर अगर बाझत है तो हम बप्पा के नाम ट्रांसफर कर देते, काल्हिन चल के सारा झक से खतम हो जाए सारे का। अगर मगर के कौनो सवाल है नाई बाय, उहै जरी हुआ बगदय के। बड़कनू भैया, तू रोवो गाओ ना भाई, तोहरे त्याग तपस्या के उदाहरण दे जात है पूरे गाँव में। हम तोहार रोइब हमें ढेर खल जाए, तू सानित हो पहले। अब रही बाँट बखरा के बात, तो वका अब्बे हमरे सब फरचियाए जाइत है, बाँटे वाँटे कौनो नौबतिये नाई आई। ठीक बा काका, तू कहत हो तो रोइब गाइब नाई, लेकिन तब अब हमरे मन में तो यह आवत है कि जौने खरती मूड़ मुड़ायन बाबा कहीं एकादशी रहो। करत करत जिंदगी भर मर गयन। यह दिमाग में रहा हरदम कि कौनो मेर नाव पैदा कर लीन जाए। अब जब तक आप सुख करे के टेम आए तो सबै कहत हैं बाँट दियो। है ना भैया, बाँटे चोटे नाहीं है, कुछ नहीं, का बाँटब हम, जवन बाय सब सबके हुए। बस यह है कि थोड़ा जगह जमीन जैसे मझिलकू भैया अब अपने नाव से लिखा लिहिन, तब वही खातिर घर में थोड़ा बातचीत हो जावा करत है, यही नाते हमरे रिस लाग रही, तब कह दिहन ना, गलती होइ गई, माफी दियो। हाँ भैया, हम अपने तरफ से हम कुछु नाई बाँटे चोटे के बात किहन ना। यही छोटकनू घरा महिया हरदम नाधे रहत रहे, हरदम जब कहूँ खेते बारी से आओ तो नरगा नाधे रहे, तब यही नाते थोड़ा दिमाग में हमरे ई सब पैदा होइ गए बात। बाकी बाँटे चोटे के कौनो हमें जरूरतिये का है, सब हम मिलत बा खाना दाना तो बाँटे का। वाह लियो, बताओ, खोदा पहाड़ निकरा मूस। कौनो बातचीत नाई, आपस में कौनो भेद विवाद हइये नाई बाय। अब यहाँ तक बात पहुँच गई कि अब बाँटे चोटे के नौबत आइ गई। वो है तब कहीं ना चिरौंजी लाल भैया, आपस में कम्युनिकेशन जरूरी है, जरूर बातचीत करो। अगर चार पाँच भाई हो तो महीना में कम से कम चार दफा, नाई ढेर तो अतवार अतवार तय कइ लियो, आपस में बातचीत, तू उनके मन के बात जानो, वह तोहरे मन के बात जाने, कौनो चीज केहू के मन में पैदा होए तो वका वही लगारे खतम कइ लियो। अब ई कुल नौबत उमिर भर नाई आई। हाँ, तू सही कहत हौ कलई बाबू, ये सब जो आपसदारी महिया बातचीत करत होते, तब आज काहे बगदबे करत? तुम्हें 6-6 महीना होइ जात है, इनके हालो चाल नाई हुआ, तो पहलवा बहुत बातचीत करत रहे, लेकिन पिछले इस साल भर से ई कुल बगदा है। अरे, अनुभव के आधार पर हमरे सब बोलित है भाई, कुछ ऐसे उड़ा घाइया थोरो बतवाए देत बा। तोहरे चारों पाँचों जने कम से कम दो तीन चार मीटिंग महीना मा, अब तो व्हाट्सएप मा ऐसा सुविधा आइ गए बा कि ग्रुप बनाइ लियो, वही में पाँचों छह जने के, और जब चाहो तब फोन कर लियो, चारों जने के बात इकट्ठे होई। जौन तुहें बोले के तौन तू बोलो, जौन उन्हें बोले के तौन वह बोले, चारों जने सुनो, चारों जने देखो, चारों जने बतुआओ। जब यहू जुग मा कहो कि हम दूर दूर रहित है, तब जान लो कि बेकार है बाय कुल। हाँ, तब देर करे कामे नाहीं है, हम हे लगा रहे का ग्रुप बनाइत है, सबका आपस में बातचीत चालू कराइत है। अब खर्च तक नाहीं होई काका, बात खतम कराओ यहीं। जमीनिया बप्पा चलो काल ट्रांसफर कराइ लियो का, खतम होइ जाए वह। यह तू गलत सोचत बाटे हो मझिलकू, ट्रांसफर व्रांसफर के झकसा न पालो। जैसे 5 बिस्सा में चार जने बंटबो तो केकरे हिस्सा में का आई, अब जवन कुछ आई तौने में करबो का? ऐसे ले बेहतर ई बाय कि चारिउ जने रुपया लगाए के चारिउ जने अलगट्टे अलगट्टे 5-5 बिस्सा लिखा लियो। जैसे व्यावसायिक जमीन तू लिखाया है, वही मेर व्यावसायिक जमीन यहू तीनों जने लिखाए लिए, सारा झगड़ा वराई जाए सारे कहिया। ई बाँट बखरा करे वाला नौबतिये ना आवे वहाँ, जानो, ई ज्यादा बेहतर पड़ी। हाँ, ई बात तो बहुत नीक कहे हो पेलई बाबू। काहे से जब हम सुन पायन रहा, तब ई सोचन रहा, मन मा आए रहा हमरे कि 5 बिस्सा म चार जने कैसे कैसे ओका बँटिहैं और कैसे होई उ। लेकिन ई बात बहुत बेहतरीन होइ जाई, अगर चारिउ जने 5-5 बिस्सा अलगट्टे अलगट्टे लिखाए लिहैं, तो न केहू झगड़ा झगसा रही और न केहू कम ज्यादा वाला बात आई। एक बात और कहे चाहित है, जैसे हमरे सब कबो गलत सलाह देते नाहीं हन, ना केहू के बझाई, उ कुल तो अलगट्टे धइ दियो। बाकी जब निपट गए बात तोहरे सब मा, सुलह समझौता कराए दीन गए, तो अब काहे मुँह लटकाए हो भाई? अब थोड़े खुश होए लियाओ। अब तोहार पूरी पीढ़ी मा कबहु नाई बगदी चारिउ जने महिया। हाँ, एक चीज और ध्यान रखे तोहरे सब है कि साहब बड़कनू तोहरे जौन है सबसे अकिलमंद आदमी वही हैं, और सारा जौन कुछ तोहरे सब बनावे चुनावे सब वनही के देन हुए, वनही के बतावा राह हुए, वनके सम्मान के भाई, वनही दुखी न किहो तोहरे सब। अरे नाहीं काका, हम ही थोड़ा चाहित है कि हमार पूजा करें, बस यह है कि मौके पर यहाँ जब सभा सोसाइटी बैठी रहे तो वहाँ इज्जत सम्मान बरकरार रहे सबके, बाकी हम ही नाहीं चाहित। अब चलो निपट गए है यही बात पर, चलो सब बैठ के एक कप चाय पीन जाए, तो का गौरा उरा जलाओ, तापा जाए। अरे ना, मैं वो हम कुछ देर करे भरे के, चलो, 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 चलो।